चिंता नहीं हमका। अरे बड़के पापा, पन्नी उन्नी लिहे हा का यार? है देखा, इतना रसगुल्ला पाए है, भर ला, चला चली निकल जाई फटाफट। का कहे भैया? अरे भैया, ये तो मालिक हउवे। मालिक के नाई हन, एनहु नेवतहरी हन। हाँ, तो मालिक कहाँ बाटेन? मालिक हियाँ बाटेन। एक बात बतावा, तू पचन लोगन, हाँ, बिना नेवता के पेल के खाबो भया, दादागिरी करे हमरे साथे, पानी नहीं मन रहत बा। और ऊपर से तू लोग हियाँ भितेहुरी में लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे बनवारी बेटवा, अरे यार, कब से खवाई होइ गई, अबे पानी लेके नहीं आए। हाँ? ना यार, गिलसिया दिहेस, ना कुल्हड़वाई दिहेस, का बताई यार। एक तो ठंडी में है, तनी टाइट पूड़ी रही, कब से अटकी बाटे, कैसो खावा है यार। अरे यार छेदी काका, तोरे शर्म नहीं लागत? जौने उम्र में तोहका दूसरे के पूड़ी खियावे चाही, हाँ, अपने घरे बुलाए के, हाँ, तू वो उम्र में दूसरे के खिए जाता है, पूड़ी खाता है, हाँ, शर्म नहीं लागत? ए बनवरिया, तोर कहे का मतलब है? कहे कि है मतलब है हमरे बड़के पापा के छेदी काका कि तू निपट जा जल्दी से, तोहार वैलिडिटी खतम होइ गया, तोहार रिचार्ज खतम होइ गया बा। अब तोहार उम्र होइ गया, अब दूसरे के घरे निपट के बुलावे के, पूड़ी खिलावे के, तेरही खियावे के, हाँ, तू दूसरे खिए तेरही खाए जाए लायक ना यहाँ, हाँ, ऐसा है। कब से हम लोग जोहत है कि हमरे गांव में मोहल्ला में एक पूड़ी बा, एक पूड़ी बा, हर बार ठंडी में तू हम लोगन के नर्वस कर देता है, हाँ। देखत आ ना छड़ी, मारा ससुरऊ खोपड़ी टूट जाई, हाँ। बतावला अच्छा खासा हम भाई जियत ही, हाँ, चल फिर लेत ही बढ़िया एकदम, हाँ, स्वस्थ ही, हाँ, आवत जात ही, हाँ। तू लोग अब हमका लखे, हाँ, निपुरे बरे। का बे, तोरहन के ऊपर हम बोझ बना है का, हाँ? ना सारे हमरे घरे दुआरे के, हाँ, ना हमार पटीदार मोहल्ला के, हाँ, बस, हाँ। हम तोहरे ऊपर भारी पड़त ही। हमरे लड़का बच्चा नाती पोता हमका केहू कुछ परी नहीं बाटे, सब कहत हिन और दिन जिया, और दिन जिया। अरे नहीं तो चार ठो पूड़ी खाई बरे का हमका मारे चाहत है। अरे, अरे, छेदी काका, हम नहीं कहत है, सुखे काका कहत हैं। अरे यार, हमहू नहीं कहा, बनवारी कहत हैं। अरे बुढ़ऊ, सही तो कहत है, गलत का कहे, हाँ? लोग सबही कहत हिन, संझा के जब गोलियात हिन ना वहाँ चौराहे पे, कहत हिन अपने मोहल्ला में एक ठो पूड़ी बा, पूछी ते पूड़ी मतलब, कहत हैं छेदी काका हैं, कई साल से जोहत है, निपट जाते हैं तो तेरही खाए के मिलत, पूड़ी खाए के मिलत, लेकिन का बताई, निपटबे नहीं करते हैं, बड़ा ढीठ होइ गया है। ए भैया, ए, अरे भैया, खवाई कब से होइ गई, हाँ? अरे जौन कचौड़ी ठंडे पे बा, वहीं गले में ऐसे अटका बा। अरे पानी ना मिली का? अरे हाँ, छेदी काका लाठी ले आए, छड़ी ले आए, एकदम गोर बा, सुंदर बा, हाँ, चिकनाहर बा, नटैया में डाल दे, जवन कचौड़िया अटकी होई ना, निचवा सरक जाए तोहरे ड्रमवा में। अरे भैया, ऐसे जिन कहा भैया, पानी ले आओ। हम पचे कहाँ से ले आई पानी? हम लोग तो खुदे बैठा है खाए बरे, जोहत है कब से पानी, पानी, पानी अउबे नहीं बा, पता नहीं काहे। अरे भैया रे, अरे उठत जाबे खाए लिए आ कि गड़हा खोदबे ही, हाँ? बतावा ले, हाँ? आधा घंटा होइ गया, कब से मनई उधर खड़ा है, जोहत है कि ई पाँत उठ जाए तो मनई आवे, बैठा उनहु खाए, हाँ? ठंडी के टाइम है, हाँ? कोहरा घेरे आवत बाटे, हाँ? मनई बेर सबेर खाए के अपन घरे निकल ले, रजाई ओढ़ना के कमी रहत है, हाँ? कितना मनई के टिकान रहे, आजकल गाड़ी घोड़ा के नियम बाटे, मनई के सब सुविधा बाटे, हाँ? खाए ले निकले, तो तू लोग हियाँ यार पंचायत करत हा, हाँ? उठत जा हियाँ से, चला, चला, बहुत होइ गए, जोहत रहे, अबे मान सम्मान से जोहत रहे, अब हाथ पकड़ के उठाए के पड़ी एक एक जने के, हाँ? उठा हियाँ से, कि और खाबे, हाँ? कितना खाबे यार? आए के टकला हवा ज्ञान पे ले। ऐसा है, ढेर का बका बका मत करा, हाँ? आए के आए भाई सफा चट्टा में एकदम एयरपोर्ट जैसा मुंह लेके। लोग खाए बरे नाहीं बैठा, खाए के बैठा है, पानी लियावा, पानी बरे जोहत है, और का? अच्छा, अच्छा, पानी बरे जोहत है। पानी वहाँ टेंट को वहाँ कहती, वो ड्रामे ड्राम रखा बा, बिसलरी, समझा? जग रखा बा, गिलास वहीं बा, वहीं जा पियो। हाँ। अच्छा, ई कवन नियम लगा दियो, खाना मिली, पानी ना मिली, पानी मनई पतरी छोड़ के वहाँ दौड़ के जाई पिए, बीच में अटक गए तो कहूँ? अरे अटक गए तो निपुर ना जाबे, समझे कि नहीं? एकदम जवान है भाई, झेल लेबे। हमरे सजवा जौन है छेदी काका बैठा है, हाँ? आ कहूँ अटक गए, तो एनहू के जुगाड़ करे पड़ी, हाँ? नौ के लकड़ी 90 खर्चा, हाँ? लकड़ी चंदन के ढूंढे के पड़ी, इनका वहीं तुरंते करे पड़ी। उठा, उठा, चला हुआँ, हुआँ चला। चल भैया, ए चल, बड़ा बखरिया के बड़ा गुमान, आधी खोली आधी उतान। ए, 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 ढेर के उल्टा सीधा बोला जिन, समझे कि नाहीं? छेदी काका उठबा कि उठाई देई? नाहीं, नाहीं, हम उठ जाब। तोर काहे का मतलब है बे? उठाई देबे? कौन वाला उठाई देबे? अरे, तोहका दुनिया से ना उठाई देबे, उठाए के उठवा, तोहका उठाए में हम तई सहारा देबे। उठ जा, चला पानी पी ले। चल, चल। कलुआ, छेदी काका लियाओ बे, नहीं गिर भराई जाई ना, तो अपने लोग के नाम में आई, साथे आई यहाँ। बचाए के, बचाए के छेदी काका। अबे चल लौंडे, काल के लौंडा हमका पहाड़ा पढ़ावत बा। एक मिनट, इन्हन तो बड़ा अनचिन्हार मनई देखात हैं। कहो, ए भैया, ए, इहुर आवा, आवा। भैया, इनका लोग के चिन्हा था? नहीं, नहीं, हम नहीं चिन्हे। तो हर गाँव देश को ही केहू और का? अरे यार, इन्हन तो हमका लगत बा ना, बिना नेवता वाले हैं, हाँ? खाबो भैन देखत है, दादागिरी करता है, गुंडाई करता है। पकड़े के पड़ी, देखिए इन्हन कहाँ गए। आवत है भैया, हमहू। कल्लू, पन्नी लिया बे। ए बचवा, ए, तैं यहाँ ले ले, ये हम तनी चार ठे रसगुल्ला, दुई कलछुल बुनिया भर देतउ। लेकिन तू है के काका, हम तोहका तो नहीं चीन्हित। ऐसा है, रुका, हम मालिक का बुलाए लेई थी, ओकरे बाद हम जितना बोलही उतना दे देब। अरे यार, मालिक से पूछे है, हम खास रिश्तेदार है। अरे यार, बूढ़ पुरनिया बुजुर्ग मनई के तनिक दे देबा त कम होइ जाई का? अरे दे दे। ई बुढ़वा सार हियाँ का करत बा पन्नी लेके, हैं? बतावा, देखी त का होत बा। ए छेदी काका, ए, यहाँ का करता है यार? के है हो? अरे ए बुढ़ऊ, पिछवा मुड़ के देखा, पिछवा। अरे बनवरिया, तैं यहाँ का करता है? अरे सब ठीक बा, तू यहाँ का करता है? चला निकला यहाँ से। अरे भैया, ये कहत हा चार ठो रसगुल्ला, दुइ कलछुल बुनिया डाल दे पन्निया में। हाँ, बुजुर्ग है, ले जावे। ए बुढ़ऊ, ए, ढेर के तीन पाँच मत करा, समझा कि नहीं? ए, दिहा जिन हो, जब तक हम ना कहब ना, हाँ, केहू के दिहा जिन, समझा? हाँ, ए, अबे पूरा खवाई भई ना, चल निकल बुढ़ऊ। पता ना कहाँ से आएगा सार बनवरिया, हाँ, नहीं देऊ देते हो। ए, सुनो भैया, केहू आए, कुछ दिहा जिन, समझा कि नहीं? ठीक बा भैया, ठीक बा, अच्छा हुआ आ गया। हाँ, हम तो हेरत रहे केहू मिले भैया। हाँ, वो बतावे हमका केका देबे, केका नहीं। अरे भैया रे, कहूँ जब जाना बिना नेवता के, तो ऐसे धाक जमावा जाता रसोइया में। और नहीं तो खाबो करा, गठियबो करा। भाई देखा कैसे सबके भाई चूतिया बनाए के निकल लेती कि हमार नाम है बनवारी। हाँ। ए भैया सुनो, वहाँ दू ठिने ना लड़का रोवत है बेचारे, हाँ, नंगहान है बहुत, समझो? तै में तो भैया चार ठो रसगुल्ला, दो कलछुल, तनी वो डाल दे तो, हाँ, और बुनिया, हाँ, और 8-10 ठे पूड़ी। लड़का बेचारे नंगहान है और वहाँ जात ना, यहाँ डेरात है बेचारे खाए पे। पता नहीं कौन डेरवाए दिहे बाटे कि वहाँ जौन है, वो लकड़बग्घा आए बा। हाँ, तो दे दे बेचारे वहीं खाए नहीं, हाँ, हाँ। ठीक बा भैया, ले आवा। लागत तो काम बन जाए, बढ़िया तीर मारे है, हाँ, लपेटे में आ गया। इनका लगा कि हम ही मालिक है। इन लगत तो कैटरिंग वाले हुई एकदम लंठौर का। ए भैया, ए, पन्निया में चार पाँच ठो रसगुल्ला, दू तीन कलछुल, हाँ, डाल दे बुनिया और 10-15 ठो पूड़ी तो। आइ गे, आइ गे सारे मंगता, जहाँ जाबे वहीं मंगताई करे शुरू कर देत है। ई नाय सोचते हैं कि मनई के घट बढ़ जाए तो का होई, हाँ? बतावा ले, कबे तनिको लाज शरम बा तोहरे पचे के नहीं? वैसे बनवारी भैया तू का करता है? हला भैया, आपके चार रसगुल्ला, दुइ कलछुल बुनिया, 10 ठो पूड़ी है, ले जा। अरे इनका दे तो हमहू के दे। अरे यार, इनकर वहाँ दू ठिनी लड़का है, रोवत है, हाँ? एकरे बरे दिया। कौन लड़का? बनवारी भैया, हमहू के देवावा नहीं, भेद खोल दे। सरऊ चला जाए यहाँ से, समझे कि नहीं? अबे तो जनता नहीं हमका। अरे बड़के पापा, पन्नी उन्नी लिहे हा का यार? है देखा, इतना रसगुल्ला पाए है, भर ला, चला चली निकल जाई फटाफट। का कहे भैया? अरे भैया, ये तो मालिक हउए। मालिक के नाई हन, एनहु नेवतहरी हन। हाँ, तो मालिक कहाँ बाटेन? मालिक हियाँ बाटेन। एक बात बतावा, तू पचन लोगन, हाँ, बिना नेवता के पेल के खाबो भया, दादागिरी करे हमरे साथे, पानी नहीं मिलत बा। और ऊपर से तू लोग यहाँ भितेहुरी में घुस गया है पन्नी ले लेके, हाँ? अब बतावा, तुम लोगों के साथ क्या किया जाए? तुम्हें मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? हम तो कहित हो भैया, जौन होइ गया तो होइ गया। ऐसा है, जौन खाबो भय बढ़िया से, बढ़िया तरीके से लई दे के हम लोगन के विदाई करो। हाँ, ज्यादा नहीं, बस 90-90 रुपया दे के। काहे 90? 100 पूरा काहे नहीं? जनते हो ना, 75 वाली लेही है चखना, 90 होइ गया। अरे 75 वाला अब देर होइ जाए ना, तो ब्लैक में मिली 80 के। हाँ, 10 रुपये के दाल मोटवाओ। अरे बाप रे बाप, तो हियाँ तेरही में आइ गा तू पचन बिना नेवता के नेवता खाए वाला। हियाँ हमार अगर कम होइ गया तो बेइज्जती होइ जाई। ए चुन्नू मुन्नू गोलू मोलू दीपक नीपो, आओ रे लाठी लइके मारा सारन के नन के, बतावा ला, बिना नेवता के नेवता खाएन, आ गठियौतौ हैं। ए देखा हो। कल्लू बेटवा। हाँ बड़के पापा। मौके के नजाकत को देखते हुए क्या करना चाहिए? मिस्टर इंडिया का भाई बन जाए चाहे। बोल खाटू नरेश की जय। ए, ई करियो बैगन कहाँ गायब होइ गया? ए, इम्हर देखा। अरे बाप रे, ये तो बनवरिया फंसाए के हमका निकल ले। आई, आई, आई। रुक, रुक, तेरी चोर के रुक। कहो, तू सुबेरे से आई है, तोहका देखात नहीं बाटे मालिक के है, के नहीं, हाँ? मालिक से पूछे चाहिए ना, हाँ? जे ना हो तो पन्नी भर के, भर के दिए, और कितना भरा है? बर्बाद करे जाता है। तोरे हम पैसा काट लेबे, समझे कि नहीं? एको रुपया देब ना तोहका। ए भैया, ए, हमरे ऊपर गरमा जिन। वो आए अपने मालिक होए के फर्ज अदा करे लागत, भाव ताव करे लागत, हम का करी, हाँ? वो ऐसा बोला भाई बा कि हमका लगत वही मालिक बा। सुबेरे से केहू जना दिखाना है, हाँ? उनका हम परोसा दे के आए थे।